कतोरुआ के ते दादा टपक गइलेन। हाँ, तब का? अब जमीन के चार हिस्सा होई। होई, होई। होई अब। तब? उ सरवा अनपढ़ बा। ओके का समझ में आई? ओके का समझ में आई? हमने आपन 50,000 दे के ओके अरे भाग। काम करा। रफा दफा कर दे। हाँ। 25-50,000, 25-50,000 लाके मुँह देख ले उहन। 25,000 ना, एको रुपया ना देब, देखे हमने अपने में हड़प लेब। नहीं, ओके कम से कम दे दे आप 5-6 हजार। कुछ ना देब, पान खाए बिदा भी पैसा ना देब, मर्दे यहाँ से। लिखा दी। लिखवा दी। का लिखवा दी? वो पढ़ल लिखल ना, वो कमजोर पड़ जाए, हमने चार मिलाई ला। हाँ, तो दे दिया नहीं, लिखवा दी। 5-6 हजार रुपया दे देबा ना। कुछ दिक्कत ना होई। हम झेल लेब, हम झेल लेब। घरों से पैसा भरबा। शांति रहो, हम झेल लेब। जौन दिक्कत रही, हम झेल लेब। समझा मर्दे, ये समझा। अरे, ए, ए सोना, ए छेदिया, जमीन के देख तीन हिस्सा रही, ई सरवा न रही, ई सरवा में गद्दार लगत हो। हाँ, ठीक है। ओने नहीं के साथ दे ई सरवा। नहीं, चार हिस्सा रही, तीन जने बांटे वाला होई। केस कर देबे? हाँ। केस करबे? हाँ। केस करबे? तब का? चल तो तोहूँ रहबे, चार हिस्सा रही। लुलु भैया, ओके मत बोला, वो पढ़ले थोड़ा हमने ज्यादा दिक्कत हो जाई, बात पढ़ ले हो? समझा? पकड़ भी ओकर। लेकिन हमने के सतवे पढ़त आले, हमने तो फेल हो गइली, ई कहाँ से पढ़ लेलस? अरे, ई घरे बैठ बैठ के पढ़त हला, बात समझा? ओके मत छटका। जब एके फोन करी तब ई कोनो मेहरारू से बिजी रहे। कैसे, कहिया पढ़ लेते रे? बाजी पर यहाँ। अरे, साला पढ़ के बहुत माल फंसा ले ई फोने पर बतिया बतिया के ई का लिखल है, ऐसे ऐसे पढ़त रही। हाँ। मैसेज से बात करा। बहुत बढ़िया पढ़ी ले हुए, ई का सोना सिकड़ी पहले हुए, ई पढ़ल लिखल लेखा लगत हो। अरे, ऊ बनवैले, कितने बनवैले रे? और तू कहाँ से पहले? ई हुआ बनवा के देले सर। अच्छा बेटा, जमीन खरीदारी करे से पहले इन्हें के पास पैसा आइगा सरवा। 75 लाख। लगत ओकरे दादा वाला कोनो सोना वोना कुल बेचले हुए सारे। करे सारे, कहाँ से? 70 लाख का। ओकरे दादा के सोना बेचले हुए ने? नहीं। लुंगी बेचले हुए ओकरे दादा के? हाँ। नहीं, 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 गलत बात भैया। लुंगिया 70 लाख का बिचाई, हाँ? 100 रुपया बिकी? 70,000। डुप्लीकेट चैन हो, पहन लो, 50 रुपया के सरवा ले लो। नहीं, नहीं, नहीं। आई देखा, सोनवा। 70,000 का। डुप्लीकेट चैन है, आई देखा। 70,000 के। अबे, ए, तोरने अपने में मार झगड़ा मत कर। देख भैया, चल ठीक हो, मानत ला जमीन के चार हिस्सा होई, ठीक हो? हाँ। जौन उधर वाला हो, तू लेबे। हाँ। हाँ। और जौन उतरे वाला बा, ठीक, बीच वाला। बीच वाला। हम ले। उ तू लेबे। हाँ। और जौन सबसे ऊपर वाला ई ले। बड़का वाला बा, उ हम लेब। और सबसे छोटका वाला ई ले। पीछे ले, पीछे वाला ले। हाँ। काहे मर्दे, हम छोटका वाला ले मर्दे। हाँ? हाँ? ते छोटा भैया, छोटा वाला ले लेबे, तो छोटा हो। इससे बड़ा या मर्दे। तोर बड़ा बा ओसे? ये 17 साल का, मैं 18 साल का, 19 साल का। चला, होके देखे, हो जाए। चला, नपा ले, देखी केकर बड़ा बा। हाँ, नपा। चल। खड़ा हो। खड़ा कर। नहीं, खड़ा मत कर। ए, सुन, खड़ा ना कर कभी। हाँ, मतलब वही, बाहर मत खड़ा कर अभी। सुन, ए, जमीन के देख, मैटर तब हमने को होई गल। वकील वकील बोलवावल जाए। और कतवरुआ के रफा दफा कइ के जमीन हमने हड़प लेवल जाए। ठीक। और हड़पले के बाद एक एक के चल के पहले जमीन, अरे, दुबई में एक एक के फ्लैट लिखवावल जाए। और का? नहीं। ससुर अति 2 एकड़ जमीन बा ओकरे दादा के, 2 एकड़, समझे तू? हाँ, बहुत हुआ। बहुत। अबे मर्दे सोच सरवा, एकर दादा करत का रहन बे? हैं? एकर दादा करत का रहन? कतोरुआ के। मालूम। अरे का करता नहीं एकर दादा? हाँ? कतोरुआ के इतना जमीन, 2 एकड़ बे। लुंगी चड्डी बेचत रहलन। लुंगी चड्डी? हाँ। क्या खा रही है से? यो के दादा बेचेलन? नहीं, नहीं। इतना कहाँ कमैलन? लुंगी चड्डी ना बेचना, कोनो और काम करत रहलन, इतना बस जमीन है। लेकिन यार, इतना लड़की बच्ची के बियाह करवैले से, दहेज वहेज देले से, सोना सिकड़ी देले से, और एक आध कितनी जमीनियो देले से। अरे, एक आध के ना, एक आध बीघा। एक आध बीघा। फोन कुल। कतोरुआ मान जाई? कतोरुआ मान जाई? मान जाई। न मानी तब? पैसा। पैसा? का? पैसा देबा, पैसा देबा, मान जाई। अच्छा, दलाली? हाँ। दलाली ओके देवे के पड़ी? हाँ। चलिए, वो बात ठीक हो। एक काम करे ने, हाँ। ओके पिया हुआ लिए। ए, तू ना, बना तब ये वीडियो हाँ, बना। सुन बे, पौवा के पिया दिए, जोने पे एकदम तगड़ा वाला नशा कैले। और जब नशा करी, वीडियो बना तो फसल ही हम। हमने के जाए के वीडियो वाले बाबू अभी ना आवत हुअन। हाँ, तब का होत हुअन? सुना, वीडियो वाले बाबू अभी ना आएंगे। हाँ। वो बाद में आएंगे, ब्लॉक प्रमुख से। चला, तो ठीक है। सुना, तो एक काम करा, कहाँ पहुँचे लाली? कहाँ पहुँचे लाली रे हमने? कहाँ पहुँचे लाली सारे? कहाँ पहुँचबा का? छोड़ा, हटावा, यहीं पर। अरे, चलन जा, देखन जा, देखन। अरे, कतवरुआ के, हाँ, पौआ पिया के कतवरुआ के। हाँ। छुप्पे से दस्तक करवा लिए, और जब दस्तक जहाँ एक बार भयल, ओकरे पोता के कुछ ना कर पाई। कुछ ना कर पाई। कौनो वकील के बोला ले मर्दे, यहाँ से जमीन हमने के नाम। हमरे नाम हो खड़े, जाई। खड़े एकदम। अल्लाह, हमारा बढ़िया, हमरे नाम। वो देखा कता अकेला सबने का हड़प ले। चूतिया रे साला, ओकरे नाम होई। चुप करा दे, नहीं तो अब ये तीनों मिला लपट के मार देन जा, हम ना मारब। अच्छा, हमें लेके तीन मिला। हाँ, लगी मलपट। चुप हो जा रे, नहीं तो तीनों मिला लपट के मारब। फटी मलपट मार जाने का एक तरफ से। मार दे, हाँ। कपड़े रंग नटई। हाँ। नहीं, मुँहे में। मुँहे में ही पकड़ ले रहे, पानी पियाई पकड़ ले। बड़ा लगी ना, चप चप बोली। चले, मार झगड़ा मत कर, चला, देखा जाए। के? अब चला, चलन जा घरे दुआरे। नहीं, घरे दुआरे पे ना जाए के, पहले जाए के जमीन के काम हम देखें। नहीं, नहीं, हम तो लोग जा जमीन के काम देखा, हम वकील पकड़े थे एकदम बढ़िया से। वकील से जोते पकड़ के ले। ए, पकड़, पकड़ बेटा, पकड़। जो तू मीठा लेके आ, मीठा लेके आ, शाम का मीठा करवाई। गाड़ी में घुरेद देब हम, आवा। ए। हम वकील पकड़ लिया। हम हो जाते हैं। तू जाने का कर? तूने का कर, का कर, हाँ, लेबर सट्टी में जाके ते लेबर पकड़। ठीक। हाँ, जो।